जीजा, बूथ लेहे खड़ी ना रहो, या शायद अपना घरे ना घासी के कमती नाई बाटे, चउआ चंगा खाए जितना खा पावे। जब तक हम ललकी दखिनहिया रहब ना भौजी नैहरे, तब तक घासी कमी नाई हो पाई। रोज आइब खेत में निरावे। तब का भौजी, यही नाते बड़की जिज्जी के संगरिया हमहू चली आएन, मने ससुरे में काम करी और नैहरे में बड़की जिज्जी के साथ ना दी। ये भौजी, तनी पतरका से कह दिहू ना कि हमरे लड़कवा के दू दू बूंद पनिया डाला करिहैं मुँहा में। अरे दीदी, तू ओकर टेंशन ना करो दीदी हो, और चली आहो, कम से कम तो हथवा बटाए देत हो बड़की दीदी के हमरे। अरे भौजी, हथवा बटाएब कि कुल काम करब, और जौ दिन निराय नाई होब हमरे सब भौजी, तब तक ससुरे नाई जाब हमरे सब। जानत है भौजी, अभिन हमरा वहाँ 3 बीघा निरावे का परा है, और ललकी दखिनहिया हमहू जान बूझ के चली आएन, वहीं अपन निरावे भतार काटा, बहुत अपर बल है। अरे ये दीदी, पंचमी के बहार रहा तो पंचमी के बहाने चली आऊ, नाई त कहाँ आवे देतिन जीजा लोग। अरे जो भौजी, हम उन्हें थोड़ी ना डरात है, ते गढ़वा के ते जो बोझ लइके। अच्छा दीदी, एका निराई ले, ये तरह बचा है, और ओकरे बाद पच्चू वाले खेतवा में चली आऊ। अरे वहाँ बहुत घास लाग बाटे। ये दीदी लोग, अब पच्चू टोलवा में एक डोलची पानी और मिठाई और समोसा वमोसा भेजवा देब, ठीक बा? और जाए के वहीं पी खा के तब निरायु। हाँ, हाँ रे भौजी, हाँ, तोसे ये कहे वाली रहन कि कुछ पानी धानी भेजवाए दे और कुछ नाश्ता वास्ता भेजवाए दे है, सही कहे भौजी। अच्छा ये भौजी, जा घराना पतरकी से कह दे कि प्याज काट डाले सागर के और हरियर मरचा खूब ढेर कुल ले और बेसन ला के फेंट के बना दे पकौड़ी खूब चुटकदार और दूधक चाह बनाए निछान, ठीक बाटे? और पकौड़ी चाह खेतम लइके आवे पच्चू वाले, तब तक हमरे सब निरा के वहीं आवत है ना रे भौजी, कह दे तो। अरे ये भौजी, पता नहीं काहे कवन करम करे रहन ना कि हम इतना नीक देवरान मिली हई। जैसे हम आवत कहन, तैसे हमार दुनू देवरनिया तैयार होइ गई। हमरे सुख दुख में इन्हन कामे आवत ही। अरे तो का भा दीदी, जैसे तू हमारे दीदी, वैसे उन्हू दुनू जनी हमारे दीदी। हाँ भौजी। अरे दीदी, ऐसे प्रेम बना के रहो, व्यवहार बना के रहो, या तोहरे नैहरे जाओ, तू उनके नैहरे जाओ, सब जनी मिलजुल के रहा, प्रेम व्यवहार बनाए रहा ना दीदी। हाँ, तब का रे भौजी, अकेले जिंदगी थोड़ी ना काटत बिना सहारा का है। अब इन्हन हमरे दुख विपत में आए जालिन, काम वाम करवा देलिन, तो हम इन्हन के चल जाइबे करे भौजी, ठीक कहत है ना? हाँ, हमार दीदी सही कहत है। अच्छा जो भौजी जो, कब से बोझ लेके खड़ी है, गढ़ुआए जात है, आ तू आ पतरकी मिलके बना दे चाह पकौड़ी, भेजवा दे ले जौन जौन कहे है, ठीक बाटे? अच्छा हाँ, हमार दीदी हम जात है, चलत है बनवा के भेजवा देत बाटी खेतवा में, ठीक है? हाँ जो, जो हमार भौजी जो। देखत है, देखत है, ये हमार भौजी पूरा गऊ है, गऊ। तब का मोर जीजी ऐसे हमरो भौजी हैं। हाँ बड़की जीजी, हमरो भौजी ऐसे हमसे बहुत प्रेम से बोलत ही, बहुत प्रेम से राखत ही। करे दखिनहिया, भौजाई नंद थोड़ी ना हो जाए ससुरे के। अरे मोर जीजी, बहुत नीक लागत हो तोहरे नैहरवा में। जाने भगवान कहत रहन ससुरवा जब निरावत रहन ना, आ तो इतना कमरिया पिटिया पिराए कि का बताई। और यहाँ चाहे दिन के दिन रात के रात निराई ना तो नाई पिरात बाटे। उहे जात रहन हमहू कहे जीजी। हे मोरे जीजी, एक ठे कजरिया गओ तू, जब कजरिया गावत हो ना, कान कहाँ मन मरा, मन करेजवा एकदम हरिया जाता हो कजरिया सुनते। अब तो खेते बारी में काम करो, कजरी वजरी गाओ ना, तो उतना थकान नाई लागत नाई मोरे जीजी। ये ललकी दखिनहिया, जब हमरे आजी ओजी रही ना, जब खेते बारी में काम करे, इतना कजरी गा गा दादा कुल कमवा कइले खेतवा में कि राम जाने बड़ा नीक लागवा। तो हमरे अम्मा भौजी ओजी नाई गा पौती। हे बड़की जीजी, तो अपने आजी कजरी गावा, तू आज गाओ। आज अपने अजियो वाला सिखावे कजरी गाइब। अरे जल्दी करो जीजी, जल्दी गाओ, अभी भौजी कहे हैं पच्चू वाले खेतवा में निरावे का है, तो हूँ जाए का है जीजी हो, जल्दी गाओ गनवा। अरे तो ढेर नाई गाए, चार टोक गाए दी हाली से। हाय बदरा गरजे बरसे पनिया, चला सखी करे निराई ना। हाय बदरा गरजे बरसे पनिया, चला सखी करे निराई ना। अरे ये मोर बड़की जीजी, अपना गनवा गावा हो, चला निराए लई है, इतना बचा बा, जल्दी जल्दी। आ पच्चू वाले खेतवा में तो जावे कहे निरावे। हाँ रे ललकी दखिनहिया, सही कहे रे, सही कहे। अरे ये देखो इनके हो, ये तो कहाँ आए गए भला भा नहीं के? अरे अचक्का में कहाँ बड़े जने? अरे बड़े जने, तुहार आदत नाई नीक है, अचक्का में आवत ना केहू का हार्ट अटैक हो जाई। तोहरे सबके देखन है कि एक खेता में और निरावत रहू, और आके इहू निरावे लागू, मजूरिया शुरू कर दी तोहरे सब मिल करे के। अच्छा, बौरान है, नैहरे आज मजूरी करब। अरे हम कहन के जने, कुल करत हो, मजूरियो करत हुआ। हाँ, 60 बीघा हमरे खेत नैहरे, मजूरी करब का? तब काहे नाई तोहार भौजी, तोहार महतरिया मजूर भिड़ाए दी है, लइके आहू लड़का देखन हा काम करे खातिर। हे बड़े जन हे, जवन कहो तवन कहो, अब इस बड़की जीजी कहो ना। हमन अपने आप से आयन हैं। हाँ तब का बड़े जने, बड़की जिज्जी एक्को टोक नाई कहीं कि चल हमरे नैहरवा निरवावे के बाटे। ये तोहरे सब बहाना ना बनाओ, ठीक है? बात ना बनाओ। तोहरे सबके नैहरे में धान निरावे तो पकड़ लेहन है, तो बहाना बनावत हो। ओ मेटको, झट से चला तैयार होइके घरे। बतावे ला हाल, अबहिन एक महीना पंचमी है और चली यहाँ पंचमी मनावे अगहवे। भैया बाबू लोग कहे के नाई चाही कि हम खाए बिना मर जात है, एका मोटकी के नाई चाही कि मर्द दूबर पातर बा, तो थोड़ा ध्यान देवा करी। मने अबहिन गिना गिनावा एक महीना पंचमी है और चली यहाँ ही नैहरे पंचमी मनावे, वहाँ हमार बूढ़ महतारी एकदम मरी जात बाटे। मने खाची भर में मनई है, निक्के पतोहिया कुल अबहिन घर ही है और नाती नतकुर सबे घरा बा, सिर्फ हमरे तीनों के चली आई। मने तोहरे तीने जनी जवन हयू, घर सम्हारे हऊ, ना काव जाना है, खूसट लोग मेहरारू आ हई, दरिद्र घर का है, और ना तो हवा तो भरोसे घर छोड़ के चला आवा जाता। मने तू जवन काम कर ढारे झिनकुआ का बापा, कि गऊ जाने सोचे नाई वरात है। मने तू कच्चा मायो कि चली रंगे हाथ पकड़ी खेत में काम करे के हैं कि टहरे। हाँ, ई सही कहू, ई आइडिया ना हम चिरकहवा से पाए रहन। ऐसा चिरकहवा गया रहा कच्चा में मूली काटे, तब पाए रहा वही धान खेत में धान बैठावत है। अरे दादा, हमरे घर के कुल मर्द बिलाई गए। का करे, मर्दवे बिलइहे नहीं, तोहरे सब मर्दन के होशियार जानियो, सिवाय बौराहा बनावे के। हे मोटकी, चले को है चला, नहीं जिंदगी भर ना इहीं नैहरे रहू। मने पंचमी अबहिन एक महीना बा, हम एकरे पहिले तुहे नाई छोड़ पाइब नैहरे। अरे का करी रे दखनहिया, सोच रहन अबकी चल के भौजी खेतवा निरवा दिया बा, और अब तो खेत रह के बा, का करी रे? हे दीदी, चला तैयार हुआ, जब पंचमिया न जाए तब आ जावा जाई। काहे के दीदी, बसा ससुररिया लागे काहे नैहरे नाई? अरे हे, अब्बा ना जाए कहीं, तब वही गाँव में तमाशा देखइहे, कुछ सखी सहेला रहे के ऊपर थुकिहे। ये हमारे जीजी हो, इज्जत पानी यही में है कि चलो तैयार होके निकल चला जाए। हाँ हमारे जीजी। कहो ललका, जब हमार अम्मा कहत रही चला निरावे के, तब तो कहू कि हमरे 4 महीना के सौरिहा लड़का बाटे। अब कहाँ सौरिहवा लड़का छोड़ के आए हुआ है? आए, अब ना सौरिहा लड़का है तोहरे? अरे नाई झिनकुआ के बापा, हमरे पतरका देखत भालत या, खिलावत अलावत या, दूध पानी पियावत या। हाँ, कहिस कि तोहरे सब खेते जात हो तो का लेके जाबू झिन लड़का, कबो बरसात कबो धूप हुआ था, आ तो जोखा वखा में धैली। हे बड़े जने, गाँव में कौनो प्रकार के हल्ला मचल्ला ना करे का जड़बा, हमरे सब तैयार हो जाते हैं, चल चला निकल चला जाई हमरे सब। हाँ बड़की दीदी, चला चला छपर के निकल चली घरे अपने।